5 रुपया लीटर दूध, बैसाख उधारे। एक, दो। आधा दे पौवा नापत हो। दो, तीन। भैया। हाँ, बोलो। पान मसाला खा लीजिए तो खोलता है। ऐसा करो। पान मसाला खा तो उतना तो। अरे आदत जबान होए, नहीं माना, ऐसा करो। हाँ। दूध आज देखे। दूध? हाँ, दूध देखे, 3 महीना के पैसा बाकी है। हाँ। और कल आओ भरने दे। और खेत जोतावे पड़ा है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। तो जल्दी जाओ, और पैसा आज उधार ना कियो। हाँ। और समझ लो पैसा हिसाब लेके आओ, ठीक? अच्छा। हाँ। ठीक है, हम लैट्रिन करी। तो लैट्रिन वैट्रिन का हाथ वाथ धो लियो, तब दूध वूध लगा लियो, ठीक है? ठीक। हाँ। दूध अब हमरे हुआँ दे जाई। आज हम देखी पानी मिलावत दूध में कि ना मिलावत। चली लगाए ली दूधवा कहीं। भैया। हाँ। अरे आओ, बाल्टिया लाओ, दूधवा लगाई ली। तो दूधवा लगा ली, मैंने तो पहुँचाई दियो, पैसवा आज लेके आवे था। पियाए लीस तो आज इतने दूधवा दिएस, अब का करी, कोई ना कुछ सोचे के पड़ी है। ये 5 रुपया लीटर वाला हो गया, 8 रुपया लीटर वाला हो। तीन, 5 रुपया लीटर ले तो पानी ना पिए तो का दूध पिए, और 60 वाले का तो पियवा देने। प्यास लगा है, अब हम का बताई, पहले मूत लेबा तब दूध ऊध बाटे जीवन। जाओ। चलो, तुम इतना गिरो कि बहुत जल्दी है, तुम पचाई करी है। या पनिया डाल ली, कोई देखा तो नहीं है, नहीं दिखा तो कोई ना। ये खड़े हो जाएंगे। दे पानी मिलाओ। पाँच। साला भरते ना है बाल्टी है जल्दी साले। 5 रुपया लीटर ही। हाँ। तुम लियो 60 रुपया लीटर। 40 रुपया लीटर दुहाई साला दूध खरीदो, 5 रुपया लीटर दूध मांगा है, पियो दूध। तो कोई नहीं है। पेशाब करा रहा है तो हथवा तो धुल्ली कम से नहीं धुले, बताओ साले, कहें ना ऐसा भी तो आदमी ही कहे कि हाथ ना धो तो ऐसे चले आवत है। लीटर दूध, 5 रुपया लीटर दूध, लीटर दूध, बैसाख उधारे। एक, दो, आधा दे पौवा नापत हो। दो, तीन। जब वो पैसा तब दिए। हाँ, ठीक। भैया, 5 रुपया लीटर दूध, आपके गली मोहल्ले में 5 रुपया लीटर दूध। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, लूट के बा, आ जाओ। ये है प्योर दूध, ये है प्योर दूध। अरे, हाँ? बैसाख उधारे दूध हमरे पास नहीं बिकाते। वो मत दियो बैसाख उधारे। अब ये गरीब है ना, तो उनका दे दिया है। दे दो, दे दो, 5 तुम नगद दो, नहीं तो सबके पैंट उतार लेबो। ओए। 10 लीटर चाहे। तीन। लाओ, 10 लीटर तुम लाओ। एक, दो, तीन। तुम लाओ, 20 रुपया तुम लाओ। खान लेबो तुम्हारे, बस खड़े हो। खेत में पाँसे बन जी है। ना इतना बिकाए तो 500 रुपये कुछ फायदा हुई है। ये वाला पाँच, एक बंदी थे। भूल नहीं। ठीक है। तो दादा जयराम, तुम्हें हम आपका 60 लीटर दे चुके हैं। हाँ, हाँ, हाँ। तो 3000 रुपया हमरे हैं, तो वाला दे दो, ये वाला दूध ले लो आप। हाँ, 5 रुपया लीटर दिया रहा है, तो 5 लीटर में है, फिर 2500 ही बना। हाँ। तो ये वाला फिर चला करी, ये वाला हमका पैसा दे दिया जाए। हाँ, एक दूध पहुँचाए दो घर। पप्पा, हाँ भैया। रुको, रुको, दूध, दूध नहीं लिए। ठीक है, काहे? क्योंकि झगड़ा फिर से हाथ पर ना दो, ऐसे दूध वाले क्या हो, बात तुमको दे दिए थे। जल्दी आ। नहीं, और दादा, क्या है भैया, ये झूठ बोल रहा था। बताओ, झूठ बोल रहा था? हाँ? हाँ? रुको, रुको, वीडियो देखो, वीडियो में तो देखो, बना लेके आए। ये फंस गया सीएम। भाई। अबे हाँ भैया, जा, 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 का? दूध देखिए, यहाँ सब घर भर आदमी बीमार होइगा, गाँव भर, और वैसे दूध पियावत हो तुम। बताइए तो तुमसे कि दूध देख के लिया करो। अरे यार, तो तुम ही तो कह रहे हो कि इनसे दूध लीन को अच्छा दूध देता है, इतना बेहुदा है ये। हम ना जानता है कि ऐसा काम करते हो। हाँ, इतना बेहुदा आदमी है, सब आदमी गाँव भर आदमी बीमार हो गया है। अब उससे दूध ना, अब उससे दूध ना लिया जी, हाँ, दूसरे से लिया दूध। कपड़ो है कहाँ का? बुलाओ यार। भाग गवा है। भाग गवा? हाँ, ये तुमसे कहित रहा है। कि 60 रुपया वाला लीटर दूध लेव, 5 रुपया वाला लेव। अरे तो वही तो फंसाए गवा कि 5 रुपया लीटर दूध हम देते हैं। लीटर वाला दूध ले आओ, यही तुम्हरे बीमारी आइ गए। यही बीमारी आ गया। ऐसा तो गलती हो गया, तो भूल हो गया तो।